रोवत का है, अबहीं का रोवत है? Oh, no, no. अरे, कहाँ छोड़ के जा? तो पंडित जी, आगे कार्यक्रम चालू करा जाए। भैया, ऐसा है कि बारात बहुत लेट आ है। हाँ। तो थोड़े मुहूर्त आधा घंटा बाद बाय, हम आइत है, हाँ? आधा घंटा खाली बैठाओ, हम आइत है, आधा घंटा खाली सहितिया नाई बाय। चलो, वैसा लेके आए सारे, तुम जाओ। तनी जल्दी करो। हाँ भैया, ऐसा है, मुहूर्तवा रहा नहीं, बीचों में थोड़े बहुत लेट होइ गए ना, गलतियाँ इनके सबके। अच्छा। और यही के नाते पैती वैती हम धरे रहा। हाँ, कौनो चीज भुलानी त नाई, हम बियाह उआह करावे जाई। नहीं, बढ़िया। हाँ, और जौन है बियाह हमार करावा, साले भर मा लड़के दुई हुवत। बहुत अच्छी बात है। बहुत बढ़िया, परिवार आगे बढ़े के चाहे पंडित जी। परिवार तो इतना बढ़िया कि साल मा तीन हुई है। Oh, no, no, no. पैंती पहिर लो तो। पैंतिया पहिरे का है? हाँ। लाओ। ठीक है। हाँ। अरे हथवा में पहिराओ। अच्छा, हथवा में पहिरे का है? कहाँ से एकदम घसोना रहे यार, तो कहूँ कथा वार्ता नाई के है। ना, हम अपने कथवा कहा रहे भाई, जानित बा। अब हमें का पता कहाँ पहिरे के, कहाँ हाथे में पहिर जात है। अच्छा, अच्छा, हाँ। बाएं में ना पहिरो, दहिने में पहिरो, कहाँ तक? आज तो जवन जजमान से हमार पाला पड़ गए। हे भगवान, पार लगाओ दादा। हाँ, तो पहिरे तो अरे, दहिने में पहिरो। दहिने अरे, तुहूँ पहिर लियो, लियो। अरे, हाँ, पायो। ठीक, पहिर। अरे, वहाँ कहाँ झाँकत हो? अपन काम अरे, सही हथवा में पहिरत हियाँ कि नाहीं, वो देखत रहे। हाँ, ठीक है, ठीक। वहाँ झाँकत का तो काम कराओ जल्दी। जल्दी है हम। नहीं तो वैसे बाएं में पहिराए दी, गड़बड़ होइ जाए, सनियो भर न चलो दुइनो जने। अरे, अच्छा, अलगी अलगा हो। कल्याण हो। हाँ हो पंडित, तो टीबी उबी तो ना है। आयो रे माँ। बोलाई तू। अब तोहरे सब बहुत नीक हो। हाँ। ये परिवार भर पानी नाई पूछे। वो देखो, हम जाने सांझ गटई भर सुखान है, बोली नाई निकरत है। हम कुछ दूसरे समझ बैठे। यही कहबो, यही है, मिटाई देबे हो हम। अब हमें का पता पानी नाई पाए, घर के पंडित हुआ तो हमें का पता। अरे अब कुल न कहो, बेइज्जती हुई, हम यहाँ के हुई, भाई देखो, तो वहाँ हम कुछ दूसरे पकड़ ले। और कुल होई गए। हाँ। अब एक काम करो। खासा छुट्टी पाए हो तो कैसे निपटवाओ? आवा करे, पनिया नहीं है, बराबर बाज है। एक काम करो। हमें देखे रहा, इसमें आए है, का जाने रहो जल्दी। अरे, बहुत नीक हो, अरे, हमार बच्चा बहुत नीक हो। हाँ। बस, इनका दादा सबने कह दो, जो मेहनतिया कहे बाटन, हिसाब से ओका कह दे हैं, पानी नहीं, पानी जान लियो। एक काम करो, सेनुर दान भैया तनिका कह दियो, सेनुर लगाई दियो। अच्छा। सेनुरा उनुरा भैया आई गए है। हाँ। अरे मलकिन लाई। हाँ, वह मलकिन का अपने ले आए गई। हाँ। ये भैया तोहार सरहा जी आई गई है। हाँ। No, no, no. अच्छा भैया, एक काम करो, वीडियो जे बनावत हो, कैमरा वाले से हाथ जोड़ी है, निवेदन है कि कैमरा वाले वही अलग रहत जायो, क्यों कैमरा वैमरा जौन बाटे, एमहन कुल मा बहुत डिस्टर्ब होइ जात है। ई कुल बहुत हिसाब किताब से, बहुत शांति, पूजा पाठ बियाह जौन बाटे, ई कुल बहुत शांति से होइ जाए। ठीक है, तो भैया सेनुरा ले लियो और अपने दुल्हन के लगाई दियो सेनुरा। अच्छा। हाँ, 14 दाईं लगाई दो, वैसे लगाई जाता है सात, लेकिन 14 लगाए पर का हुआ? तनिका वही अलग रहते हो, कचुआए हो। No, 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 no. तो बनावे के चाही। अरे, वीडियो बनावे के बियाहवा जरूरी है, वीडियोवा हम तो यही से कचान है, जहाँ जाओ भैया, यही वीडियो से कचाए के बियाह नहीं हुए पाओ। देखो, देखो, तनी लगाई तो। 14 लगाइबो तो दुई जनम के। हाँ। 14 दाईं लगाओ। अच्छा, नहीं तो 14 से कहो और गुणा मारो। नहीं तो वो कब बताई था हम ना। हाँ। हाँ, तो लगाई दी था। हाँ, सेनुरा ले लियो, लगाई दियो। हाँ, तो जाते सेनुरा ले लियो। Oh, no. लगाई दी था उसका। हाँ, लगाई दियो भैया, लगाई दियो। ये कैमरा वाले तो कचुआए। अरे, ये कहाँ यार? हाँ। कहाँ? अरे, हमरे उनके लगाई देबो तू। Oh, no, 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 no. बतावे चाहे तू यार, अरे, हाय हो। चक्कर में कौन मिलल आयो भैया, लड़का कहाँ देखे रहा तू? अब बतायो कि ई हुआ, ई हुआ, हम तो अरे, पहले वहीं से बैठे हुए, वहीं कहाँ सेनुरा दी, तू नहीं लगाई दी हो। वो देखो। ई तो और कचाई, बताइए अब, अगर कोर्ट में 36 में बनावत है का, डिलीट कराई दियो। नाई कहूँ कोर्ट में अगर अपील कही, तू मेहररुओ साथ धो लेबो, बहनिया से तो धोते बाटो, मेहररुओ धो लेबो। ए, बंद करो, बंद कराओ ये वीडियो, वीडियो बंद करो, बंद, बंद, बंद करो, बंद करो। अपने मेहररुआ के लगाओ। तब ये हुआ? हाँ। ओ, देखो, तो बताए काहे नहीं जाता? अब गड़बड़ाई गया तो का की? अरे, कुछ नहीं, चलत है, चलत है, होई जात है। यही का, पहले वही कहन, बस होई गए, होई गए, होई गए। 14 दाई होई गए। हाँ। अब भैया, एक काम करो कि तुहें सात बचन जौन बाटे, कन्या कुछ तुहसे ले। लेते ना, जितना मन कहे उतना ले। सातों बचनिया मान लेहो। No, no, no. ठीक है? हाँ, हाँ, माना। और तुहू से सात बचन ये कुछ कही हैं। चाहे जौन कहा, समुंदर पार, सात समुंदर पार होइ जाब हम। हाँ, सात बचन के बात आई है। ठीक है? अरे, तो हम तो कहबे कि हाँ। हाँ, तो वह सात बचन अब कन्या तुमसे कुछ कहे, ओका कन्या कहा मान सब लिहो। माना है, सब मान लियो, चाहे जौन समझ गए ना? हाँ? पंडित जी, थोड़ा रुक जा, हमरे अमल लागे, तमाकू मंगाई ली। Oh, no. ए भैया, तमखुया ले आओ, अमल लागे बहुत तेज। समनवा, दुल्हवा के समनवा, ई कुल रहि गया रहा, थोड़े देर। अरे रुक जाओ थोड़े देर। अरे बहुत तेज लागे, बर्दाश्त रुकी रहो, बस थोड़े देर रुकी रहो, अब खाई लिहू। कुल कहाँ जाते हैं कुल में? अच्छा, हमें नहीं पता रहा। हाँ। ए बाबू, हे, ई तो यार दुल्हनिया खा दी तमाकू। अब हम ऐसे करबे ना ब्याह। तब तुहे का वाला चाहिए? अरे हमें जो तोहरे बाबू हुआँ जनवासे में बैठा बाटे। अरे तो का भा, बलाइत बनाई बा? दारू पिए वाली चाहिए, कम से कम टक्कर करा। पी लिए, सिखाई देबो, पिए लागे। हाँ। हाँ, तब ठीक। का भाई रे मंगरा? हाँ? अरे, तमाकू खाती हो? के तमाकू खात है? यार दुल्हनिया हो। अरे तो लाए ना है तुमको या? नहीं ना। हाँ? No, no. अब का ओहो, सारे मिटाई दो सार, पहले तू बात न पूरा कर पाए मेहरारू के। मने हमरे पतोहिया तमकुइया मांगी, तू सार तमाकू न दे पायो। अरे बस ढीठ है यार। हाँ? कहाँ भाई चलो बस खरीद दे। रहिया खरीद दिया भो। रहिया? हाँ। चलो ठीक। अब हाँ, खंभा तू लाई दे भो। हाँ, सब जवन कहा है, दारू कहे दारू, समोसा कहे समोसा, जवन कह दे, तमाकू कहे तमाकू, कमला कहे कमला। ला, ला, खवाओ एका। जवन है तमकुइया छोड़ाई का, 18 बियाह सार तहार कैंसिल भय है। 18 का 20 कैंसिल हो जात। खाई तो तमाकू खाए, तमाकू खाए का करी? तू तो सार खाता है। करे, छोड़ दिया तमाकू, दारू पे है लाई ना। जवन कहे ओका हाँ करो, ठीक है? हमें यहाँ कोनो काम लागे तो बताओ। हाँ, हाँ, ठीक। पंडित जी, गजब, गजब, गजब। इनका ख्याल करो, जल्दी करो, ई मुहूर्तवा खत्म हो जाए तो मने। तुमसे हम कुछ बतुआबे हन। हाँ, कहो। जब जजमान से हमार पाला पड़ा। ई का? बताओ, ई मेर कहिया। का? अपने लड़कवा से कहा तो दारू मांगे, दारू दियो, गांजा मांगे, गांजा दियो। ओहो, जब सारे हमरे समधियो वही मियर हैं, पतोहियो वही मियर ही, तुमने कहा तो कैसे चलिए? अब हम दूसर कहा, बस कैंसिल हो गया, सारे का 18 बियाह कर, सारे कैंसिल भा है। अब जान गए तोहार कमी हम। तब अब 18 कैंसिल भय, 19वाँ हम कैंसिल कराए देब, ना दक्षिणा हमार बच गई चाहिए। ये दक्षिणा टेंशन ना लियो। दक्षिणा हम अब डबल के चौगुना लेब, तब बियाह होई ना। अब्बे लड़की बाप का हम फुसलाई था। कहाँ के सार छोटका करे सारे? सार फिर दारू के चक्कर, सारे दारू का। No, no. अब अच्छा, हे पंडित जी, हल्ला न करो, हम आई 6 बजे पैसा लेके बस तुरंत छोटके लड़को के ध्यान सार काज नहीं कहाँ सार अगर बियर लगइबो तो आठ गुना। आठ ठो सार लवंडे बटुअर के सार लेके काज नहीं कहाँ सार जहुआ। No, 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 no. हाँ? हाँ? पकड़ी लई गयन। नहीं, नहीं, कोई तोहार कमीवा पकड़ी लई गयन। अच्छा, चिल्लाओ ना, हल्ला ना करो। पंडित जी, आप जात है ना, बप्पा हमरे जात बाटे, लाओ पैसवा, ये गड्डी, गड्डी धइ के लाओ। तोहरे जाति सार देखो, एक के चार भरे के परत बा, तोहरे जाति। भाई, no, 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 no. जाओ, लइका भन से नाच के जाओ। तोहरे तो वो सार भाई बा, वो छोटका देखो, साल चार ठो लुंगाड़ा बटोरे, का निकला सार मस्त है। ओका सारे के पहले कह रहे होते ना, ना लइका अच्छा, पंडित जी, हाँ, पंडित जी, का? अरे बच्चा, तू बहुत नीक हो। अरे नहीं, कुछ नहीं हो समधी, बैठो तू बताई। अरे कुछ, अरे बहुत बढ़िया जजमान है, बहुत बढ़िया रिश्तेदार पायो है, बहुत बढ़िया। हाँ, तो जान ले। लागत है सार कोई न दे, मगर ये हवा सारे खाओ। अच्छा, सारे के घरे का हम तो कहें सारे कहूँ गिर न जाए हमसे। नहीं कहाँ सार हुई। अरे, हे, हे, ई सार तू है, चार ठो लुंगाड़ा बटुआ सार तू दारू अरे, मारा रे, भाग, भाग, भाग। No, no, no. ई सार तू है दारू पिया, सार अपने भाई बियाह करावे यार। हाँ? अरे, का करे? ताके यहरियन, ताको यहरियन, हाँ? तू हुआँ, तू बियाह करावे यहाँ आओ, सही बाला तू सार बनाओ, तू दारू पी के सार वहाँ चलबो तो बियाह होए वकर, तू तो सार अपन सेट के है। अरे, कहाँ बा? No, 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 no. पैसा ला सारे, पैसा दे। रुपया धरे सार हीरो बना है तू, हाँ? कमाए न कजाए। आओ तो सार, यह बियाह हो जाए तो देखो सार, तुम्हें सबका खेदी दिया घर से, पतोह हम राखब, तो सार तुम्हें सबका खेदी दिया। No, no, no. ये सारे ही बिकाई जाब, यही बियाह में हम बिकाई जाब। कहाँ रह गयो है? कुछ नाहीं भैया, बैठो तू, तू काहे परेशान? रुपया हम हेरी थे, परेशान तू है। No, no, no. दादा, बहुत देर होत बा। आवत है, काहे पूरी रात ही परेशान कर डारे। कुल मेर मा अबकी अघाई जाबो, कुल मेर मा, रुपयवा से। अच्छा, ए जजमान। बोली ना निकले। अरे, जजमान कहाँ गए? अरे पंडित जी, आई गए, आई गए। बहुत ललचहा पंडित है यार। हाँ पंडित जी, हेलो लियो, दक्षिणवा आपन लियो। हेलो, बहुत बीमारी। दक्षिणवा लियो। अरे हरियन देखो। Oh, no, no. दक्षिणवा लियो। ई का? 2000। कम है? बहुत कम है। कुछ धरे हो नाहीं, बियाह करे आ हो? बियाह वही रुपवा कुल दे दे रहन कि हमें निकाले न पड़ा, वही गड्डिया पूरा दे दे रहे, पेटिया कहाँ बहाया हो? पेटिया? हाँ, पेटिया में रुपया भर के। सार छोटका सार बेच खाए सार वही काम कही तोहार सार। हेलो, लियो, 2000 और लियो पंडित जी। हेलो, अब ठीक है? हमरे तनिका कम देखात है। देखो ई केतना है। तोहरे समधी झूठ बोलत है कि सही बोलत, हम जानी तनिका। अरे पंडित जी, नास भा, हम धसाई दिए बे, हो मने 4000 रुपया है। ई चार है? हाँ। अच्छा, ठीक है। अब यह मने पंडित जी से झूठ बोले रही हम। अच्छा, ठीक है। No, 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 no. कुल कमी मा रहा दबाओ सब पूर हो जाए, पहले बियाह कराओ। अच्छा, एक ठो अब एक पैसा अरे, तनिका कुछ मंगाई दियो, हमार लाग है। का मंगाई दियो? हमरे खातिर। हाँ? नहीं, ताई मंगाई दे, कुछ मंगाई का मंगाई दी? आस्किया बतावत रही। आस्की खाबो? हाँ पंडित जी। हाँ भैया। आस्की? अरे हम खवाई था, ओकर तू ना टेंशन लियो, लियो। अच्छा, अब तोहार काम चलिए हम। हाँ, जाओ। लियो। वो तो है सामने ठिकान नहीं बैठत। हाँ, अरे, मुँह नहीं देखे चाहिए। ए! मुँह नहीं देखे चाहिए। No, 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 no. वही ना, वही, अरे, घरा चल के देखियो, यहीं खोल डरबो। अच्छा, ठीक है पंडित जी, चली था। है इतना बड़ा जीभ लबा लबा। मान मिलत जाबो। अरे, बहुत बढ़िया। पंडित जी, लियो, आस्की चून खाओ। अरे भैया, बहुत, अरे भैया। बना रहा वैसे, हम no, no, no. खवाओ, खूब तमाकू खवाओ। हाँ, हाँ, तनी। अरे वो, हाँ, हाँ, ओकर झगड़वा हम कराए हन। हाँ। No, no. अच्छा, तो एक काम करो, इनके सबके तनिका फेरी वेरी लगवाई दियो। हाँ। लगवावा जाए तो। हाँ, फेरिया लगवाई दियो भैया तो। हम कि सात बचनिया होई जाए। No, no, ओकरे बाद मा। अरे तनी, अरे आस्किया हो खाओ थोड़ा। ए, आगे से लाओ। हाँ, केहू देख ना पावे, ही नाते कहते आगे। जान लो, देख लेना, जब तक लबर लबर करा, फिर जान लो कि हम्मे खुश राखो, तुम्हें हम पे खवाई। जान लो कि बनावे देबो। अरे जल्दी बनाओ हमार। हाँ। लाल, तो लाल गिरी जात। हुआ तो भाई, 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 no, no, no. जान न पावे। जान न पाए, हाँ। हाँ। यही नाते तो कहानी हरियत हो जाए। अरे बनावे दियो। हाँ, तब यस है, बनावे दियो। यस है, बनत बा बजई थे। सात बचन, कन्या तुहसे कुछ कहे, बनत बा, परेशान न हो। हाँ, हाँ, अरे तो अगवा बढ़ाई बा कि बनत बा, बनत बा, तो बनाई बा। ओहो, no, no, no. सात बचन कन्या, कहत का है पहिले बचन मा? का कहत बताइबो कुछ कि खाली बस? बताई। हाँ, बताओ। कन्या कहत है पहिले बचन मा कि हम चाहे पी, चाहे खाई। पी तो ही? कहत है, वो बचन अच्छा, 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 तुहसे। हाँ। हाँ, जाए तो सब हमरे लग से पहिले सब। बचन मा कहत है, हम चाहे पी और चाहे खाई। हाँ। अगर ये सब स्वीकार करो, हमें रोक टोक न लगाओ, तो हम तोहरे सामने आके बैठी। सब। मंजूर है? अरे, सब मंजूर। दूसरे वचन में कन्या कहा, no, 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 no. चाहे हम आधी रात घर से निकरी, चाहे दोपहरे निकरी, हाँ। हमें रोकबो नाई। अगर ये स्वीकार हो तो हम आज तोहरे सामने बैठी। अरे, वो सब है। ठीक है? हाँ, सब है। चाहे हम सास का कूटी, चाहे हम ससुर का कूटी, चाहे देवरे का कूटी, चाहे टोला पड़ोसी पूत भतारी एक करी, no, no, no. दूसरे वचन में कहत है, अगर रोको ना तो हम तोहरे सामने आए बैठी। सब है, सब मंजूर है, चाहे जक्का जौन कहा है। चौथे वचन में कन्या कहत है, आधी रात के केउ आइ जाए हमसे मिले, हाँ। दोपहरिया में केउ आइ जाए मिले, हाँ। सास ससुर देवर देवरान जेठ जेठान केउ रहे सामने, हाँ। केउ अगर बोला तो तो पट्टे तुहैं हमरे तरफ से लड़े के पड़े, अगर तैयार हो तो तोहरे आए के सामने नो, नो, नो। हाँ, हाँ, सब बहुत मंजूर। तो चौथे वचन, पचया वचन मा, चौथा तो होई गया ना? हाँ, हाँ, हाँ। पचया वचन मा कहाती है, चाहे हम ढोंगी घूमी, चाहे हम भंगी घूमी, हमें रोको न तो हम आज तोहरे सामने बैठी। हाँ। सतये वचन मा कहाती है कन्या, नो, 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 नो। राखी, चाहे हम 10 भतार राखी। हाँ। तू हमें न रोको तो हम आज तोहरे मूड़े बैठी। हम यक्का जौन है न मानब, सब मानब, लेकिन ई मूड़े बैठा वाला नहीं। No, no. काहे का? हाँ, ना, अब मूड़े बैठा के हम ना मोबाइल पाई। ई एक ठो कही जात है। कही नाहीं जात। तब बियाह न करबो? बियाहवा तो होई गया, उठा ले जाओ। तो अबे सेनुरदान नाई भा है। होई जाई। और 19 बियाह तोरे दादा हमें बताई गए है, होई गए है। होई जाई। तय भा है, 19 नाई भा, 20वाँ हो। जान लियो कि नौरवा नरक होई जाए। हाँ। बियाह नाई होए, 45 का होई गए हो। अच्छा। 45 का होई गए हो। बतावत रहे तुम्हें, तुसे कुल बताई थी वही, का? हाँ, तोहरे दादा वही दक्षिणा हमें बढ़ाई दे गए, वही तो बियाहवा करैया कुल बचिए। आधा फूटा नहीं खात रहत। अब बताओ का, कहा तो तैयार हो ना, मान लियो। बताए दे हैं। अरे यह पियत है, गुटकवा खात है, तब के घंटा के शादी करे? अब बताओ का, कहा। तब कुल मिला भाग जाते हो। बताए देते शीशी पिए। मंजूर किहो सतवा बचनिया? हाँ, हाँ, ठीक बा। ठीक है ना? हाँ। अब बच्चा सुन लियो। हाँ बाबा। No, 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 no. यार सुन लियो यो। कोई मेहरुआ के उघार उघार देखत है हो कब से? और मना करी था तो बार बार ऐसे ऐसे झांका तो अरे सोई जात गावे के परत है। अरे हम जगावा थे। No, no, no. का भरे? अरे हाँ, देखा था, पंडित का बार बार वहाँ उघार उघार देखा थे मैंने। के देखा था? या, पंडित। अरे पंडित जी, यह कुल करइबो, मने होइ जाए दियो बियाहवा, बदियम टेंशन ना लियो। सुन लियो, तोहार कमीवा हम कुल जानी था, ढेर ना बोलो, ना बियाहवा कैंसिल होइ जाए। No, no, no. ए, दादा हमरे ना, औलाद है, अरे, औलाद है, कमी हम जानित भाई, 19 टू कैंसिल भाई, 20वाँ कैंसिल होइ जाए, बोलियो ना, हम चाहे जौन करी। अच्छा पंडित जी सुन लियो, देखो चाहे ताको, लेकिन हियाँ ना आई। अच्छा, ठीक है। यह हुआ जो पहले, एक सारे कोई 45 को होई के बस, अब का समझाए दियो। अच्छा, समझाए दियो। भैया हो। हाँ, हाँ। जवान मियाँ पंडित जी कहा था। अच्छा, अच्छा। ओका सुनो। हाँ। और यहाँ बोलाओ ना। हाँ। अच्छा, ठीक है। बोलाओ ना। ठीक है, चलो। ठीक है, ऐसा है कि तनी जल्दी निपटाओ। जवान पंडित जी कहा है। 19, ध्यान रखो, 19, 20, हाँ, हाँ, 19, 20 याद रखो। हाँ। जवन पंडित जी कहा है, हाँ, हाँ। वही चलाई। धक, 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 धक। चलाई दिया खाली। चलाई दो, रेल तू सुनो ना, जान लो बहिर हो, जौन कहा बस करो, जौन कहा बस करो। करो, हाँ, चलो। ठीक है? हाँ, तनी निपटाओ का जल्दी। हाँ। सार का हल्ला मचावे लागा, तो जुड़ते सार हुआ, दादा, 45 साल का हो, सार, दादा। हम ध्यान देखा तो पंडित मुराही। स्वागत हो, सार बुलाओ दादा का। आयो रे माँ। चल भैया। हाँ, तो सात बचन यहू कुछ कहा था, सुन लियो, ठीक है? हाँ, कहो। यह कहा था, चाहे हम छिनरई करी, चाहे हम गुंडई करी, हमें कौनो नाई है, तब तो जौन बाटे हम तुहैं पत्नी में स्वीकार करी। हैं? बोलो, मंजूर है? ठीक है। चाहे हम अपने दोस्त का लइके आई, चाहे हम अपने दादा का लइके आई, अगर स्वीकार हुए तो बताओ, हम तुहैं आपन मेहरारू बनाई। No, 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 no. भैया, कुल वचन इन्हें मंजूर है, तुहूँ मंजूर है। अब होई गई बियाह, यही बेदिये दक्षिणा हमार देवाई दो। अरे तो आवे दो दादा का हमरे। बुलाओ दादा का अपने, अब नहीं बुलाई, वो तो दादा हो। आओ, दादा का। No, no. आमा झेली गई। अच्छा, मैंने गनवाई गई, बो, ये पंडित के छोड़ छोड़ हरदम भाग रहा था, हमें गुहार लगावे पड़ता। ए, लड़का। No, no, no. दक्षिणवा तो कहन रहा दादा के अपने बुलाई लिहो। हाँ। यस है हाँ। कि जय 1000 देबो, हाँ, हाँ। तय जन्म के ठेका हम लेते कि दोनों जने एक्के रहबो। अरे तो देत बाटे ना, अरे तो गिनो पहले। हाँ, अब तो मेहर समझावे हमके कुकुर बोलावे, तू तो छुप गईला जाके पिछुआरवा में। हाँ, तो गाओ ना, पंडित के ध्यान दियो। अब मने खुशी के दिन है तो गाय में अरे भाई, गाय बजाओ बाद में, पहले यार हमें बहुत देर हो गया, रात भर पूरा बीत गया। अब बियाह होइगा पंडित जी। अरे अबहीं जाने तो न बताए देन, जीवन के ठेका एक्को नाई लिया। अरे कहत रहे जौन है, जतने नोटिया गिनबो, जय मतलब ठेका लिया थे। अरे तो मने नोटी कमी है? हाँ, तो नोटिया नहीं देते। No, no. कमी है या? अरे झकाझक। No, no. हाँ, तो अरे भाई, गिनब अरे कैसे लियो, पंडित जी, लियो झकाझक। अरे, अरे। लियो। हुआ कहाँ, हुआ कहाँ? No, no, no. अरे, हरिया लुटा रखा था। गिना करो खाली, गिनती आवत नहीं? आवत भैया, आवत। हाँ? आवत। पाए लागी पंडित जी, हले लियो झकाझक, लियो। पंडित लियो। बकाए हले लियो, पैसा करा, हले लियो। जा, और दे दियो ना, हो याद करिए, हौ की के आई के, हाँ? हौ की के आई के। पगला न जाए कहूँ। ये रे, ये पगला गए, ये पगला गए। No, no, no. पगला जाए दियो। हमें लागत रहा तब गिर जाई है। पगला जाए दियो, और दे दो, पगला जाए हैं। हाँ। अरे, और बढ़ावे क है, सथवा। मने घरा तक जाए पइबो कि मने सथवा और बढ़ावे क है। बढ़ावे तो रहबे की, लेकिन तहार स्थिति हम अच्छा ही नहीं है। अगर बढ़ावे के है बच्चा, तो आ लुटाई दियो। अरे, ले लुटाई दियो, झकाझक। झकाझक, ले झकाझक। खाली नहीं, 2000 वाली नोट। नहीं पता लागे, सारे सजोग, सारे ये नात बात चार ठुका। उमरिया बढ़त बा तोहार दोनों जन के। बस अब रहाई दियो। उमरिया बढ़त बा। बढ़ गया। अरे भैया, और बढ़े। No, no, no. बस हो गया। बढ़े। अरे, यही। बढ़े बच्चा तोरो बढ़े। बढ़े। और बढ़े, भैया, और बढ़े। बस हो गए, हो गए। अब No, no, no. पिए, खिए दिए परे कि नहीं? बढ़े और। बढ़ जाए उमरिया। तोहरे जाति सारा इतना रुपया खर्च करे के पड़ता। अब देखा तब और दे दियो, और दे दियो। देखा तो पंडित जी, यह पंडित के लालच हुआ है। देखियो। No, no, पंडित जी, no. पंडित जी, अब रहाई दियो, बहुत होई गया। चार ठो घरे नात बात आई हैं। तोहरा उमरिया बढ़ाई दे बच्चा। अब तू अपने जाति तैयार। हमरे बेटवा के बियाह के पतोहिया आई के हमार उमरिया वही। हले? ये बच्चा। ई जान ले लो कि ये फिर हुए तोहरे। हमने हुए काहे ना? पतोहिया तो हुआ भाई करे। तोहरे हुए। हमरे? हाँ। तो हुए जब का दिक्कत है? होई गया तो Oh, no, no. हो, हो, अब माफ करो। हमने हो तो मने पतोहिया ने दिया बपनी। अरे वो का दे दियो बच्चा, तोहरे कौन कमी बा है बच्चा? नहीं। तोहरे कमी ना आई बा बच्चा। तोहरे कमी ना आई बा। No, no, no. ना कि राय में हम देखे तोहर स्थिति देख के गड़बड़ात जात। एका धई लियो और रास्ता में मेहरारू पानी पत्ता पियाई दियो। अच्छा, अच्छा। अरे चक्कर शक्कर ना आवे। ना, चक्कर ना आवे दिया, हम तनिको बा। देखी तो बैठी बा, लेकिन भौरिया थी कब्बे नहीं। अरे, अब्बे ले जाए तो ग्लूकोज चढ़वाई दी। या नाचे थी, देखो, या। हाँ, चढ़वाई दी। पंडित जी। चले था पंडित जी। हाँ। होई गे, होई गे भैया, बस जोर से तही बाती रहो, मांगी कोसी भरी रहो, जल्दी तोहरे लड़का। अरे जियो, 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 जियो। No, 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 no. ई उल्टा आशीर्वाद दे दिहन का? अरे भैया, तू जियो, खुश रहो, तोहरे लड़के बच्चे हुए, मौज करो, दूधो नहाओ, तू रुपया पाई गया, तोहरे पास अब भैया, मौज करो, दोनों जने मौज करो। अरे जुग जुग जियो। बुद्धि तोहर भ्रष्ट भय, अब चलो भैया, No, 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 no. गवना करा के राजा गइबो विदेशा, नया नोहर बानी। हाँ? होई गे ढंग से? हाँ, कायदे से। हाँ? हाँ, खूब कायदे निपटा। हाँ हो। लम्बी चौड़ी ही पतोहिया हो। अरे तो No, no, no. ठीक बा, ठीक बा, चलो, चलो, चलो। कार में बैठावे का फट से। कार में बैठाई? हाँ, कार में बैठा लेके चलो। कहाँ तो रहे जाना? चल रे सारी, कहाँ गए सार, छोटका हाथी सार, सार। No, no, no. सार, चबिया तो हम दहेजो मिले। हाँ, या चबिया, या। हाँ, या। चलो सार, आज लुंगाड़न का बाला वही सार। चलिए देखी तो। अब देखो। तो ले लियो। खाली मोटरसाइकिलिया खड़ी। हाँ, लियो। तो करवाए हुआ मोटरसाइकिलिया, अनहरान हो तू सार, 45 साल का होई गो, तहाँ अनहराई छोड़ लिया। No, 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 no. चलो लेके। हेलो, नमस्कार, प्रणाम सभी छोटे बड़ों को। मैं अमित पांडे, धड़कन कॉमेडी मखौड़ा धाम के नाम से हमारा चैनल है। आज मंगरू की शादी हो गई है, हम लोग यहाँ शूट के लिए आए थे और शूटिंग पूरी हुई। ये हमारे पंडित जी हैं, आज यहाँ पर आए हैं मंगरू की शादी कराने के लिए। चूँकि मैं मंगरू का पिताजी हूँ, इसके लिए मैं पंडित जी नहीं बन पाया, तो पंडित जी हमारे बड़े भाई जो है संजय पांडे जी हैं, और ये मंगरू जिलेदार वर्मा, और ये गोलू, और ये प्रेम, और उधर रामजनक वर्मा, और ये लपेटन। लपेटन, जो कि हिलाऊ इसका नाम है, मेरा छोटा भाई। और ये सब देखिए, हमारे चैनल को आप लोग सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, फॉलो करें, ताकि हम आपको और अच्छे से अच्छा वीडियो दें और अच्छे से अच्छा आपको वीडियो दिखा सकें। सभी को प्रणाम और नमस्कार। सभी दोस्तों हाय करो और सबको प्रणाम करो। हाय।